हम तोहार कहत हई। घाटा लेहे ही। अरे पंडित जी, पलागी हो। कहत ही घाटा लेहे ही। अरे पंडित जी, पलागी। अरे चोखा बने काय के अचार डाल दे यार। लागत सर पंडित तो बहिर है का? पंडित जी, पलागी। बरधा? अरे का करब हम बरधा भैया? बरधा ना कहो भाई, गाय। अरे हमरे बुआ पूजा सुनवइया है। अच्छा, तें काहे ना कहत्या कि हमरे अम्मा पूजा सुनिहैं? हाँ। कहिया सुनिहैं? ई अब की आई तोरन सुनवइया है। ठीक। बरधा, का करब बरधा? अरे हम बरधा ना, पूजा सुने को पूजा, हमरे अम्मा पूजा सुनवइया है। देखा, दूध दे वाली गाय होए तब तो ठीक बा। बरधा हमरे कौनो काम के नाई है। अरे बरधा नाई, पूजा सुने को पूजा। अच्छा, एस काहे ना कहते पूजा सुने का? तो यार काजी का बोलत है, जानत हा ऊँचे सुनी तबो ना समझ पावत हा। अरे हमरे अम्मा ई तोरो पूजा सुनवइया है। चला ठीक बा, पूजवा सुनाई दे। अरे महाराज, कौन कौन समनवा लागे? नेवता? अरे नेवता खाए न जा। सारी पगलवा के पंडितवा। कौन कौन समनवा लागे पूजवा में? अरे लगन वगन ना जा, खाली यही। लागत बा पूजा सुने को पूजा, जो कौन कौन समनवा लागे, बिना समनवा पूजा सुनो क्या? घरे रहब, आया, सामान लिख दे। पूजवा हमरे अम्मा के सुनवाई देते हैं, जौन लागे समनवा बताई देता, सुनते ना का? ठीक बा, तही घरे बिहान आया, तोका एक एक सामान सब बता दे। ठीक बा, चला। चला। सवेरे आई जाए। हाँ, ठीक बा। जय श्री सबेर तो होइ गयो, चली पंडित जी के सामानवा लिखवा ली पूजवा के। ना तो भाई उन्हों कतौ चला जाइए, देर होइ जाए। चली। अरे सर, जितो ना। चली भाई। पंडित जी, पलागी। आवा, बैठा। कहाँ चल्या? अरे, काल जौन पुजवा सुने कहे रहे हैं, समनवा उहे लिखावे के बा। अच्छा, समनवा? हाँ। ठीक बा, हम लिखत हई। लिख दे। देखा। हाँ। पूजा में ढेर सामान लागत है। हाँ, बतावा। लेकिन तोहका थोड़े बतावत है शॉर्टकट में। हाँ। चाहिए थोड़े में तोहार हो जाए। हाँ। सुना। हाँ। पूजा में काव काव लागत है। हाँ। नरियल लइ लेहा। हाँ। चुनरी लइ लेहा। हाँ। गरी गोला लइ लेहा। हाँ। चार बोझ चरी लइ लेहा। चार बोझ चरी? सुना। हाँ। मटरे थोर के छीमी लइ लेहा। ई का होए? थोर के पनीर लइ लेहा। अरे, ई सब पूजा में लागत है? तबै सब्जी बढ़िया बने। अच्छा, सब्जी बनवे के बा? अरे, पुजवा के बाद खवौबिया ना। अच्छा, हम तो डेराइ गए, कहाँ चरी ओरी लाग गए के में। अरे, कहिए सुनौबे, समनवा मान ल, लइ ले बात जाए के। अरे, एस कहा कि कहिए सुनाओ। हाँ। सुना। हाँ। रच के जोर से बोला करा, हम जानत हा ऊँचे सुनित बच्चा हो। अरे, ई सार पंडितवा का तो दिमाग खराब कर रहा है, तो दिमाग चाट देवे। एक के पंडित है हमरे क्षेत्र में, कानी कहाँ से मिल गया है, अब इनका का बताई। अरे, पुजवा कहिए सुनौबे, एका बताई द्या। 11 बज गए, अबे पंडितो जी ना आए हैं, पूजो लेट होत बा। चला आवत होइए देखा। अरे पंडितो जी आइ गए। पंडित जी पलागी। कहाँ इतना लेट कर दिया भैया? आओ महाराज, अरे आवा। जान कहाँ कितना भाग दौड़ बा। महाराज भैया, आप बैठा। पुजवा कहाँ होए आखिर? अरे पुजवा होए, पहले इतना दूर से आए, रख के पानी वानी पी ले, समझाई ले, पुजवा सो होबे करे। अब तो इतना लेट कहीं नहीं है, 11 बजे के यार। अरे मोनू, बोलो। का? अरे पानी लइया, पंडित जी का आई है यार। लइके आवत है। पानी पियाओ, लइया के बताई, तब पूजा सूजा होए। बड़ी गर्मी बा भाई, गर्मी से हालत खराब बा। महाराज, ला पानी। ला पानी पी ले जा। जा तू और कौनो काम देख ले, तब तू सामान वामान लेके आवा, जो सामान काल लाए रहे बजरिया से, हाँ। ओका लेके आवा। हाँ, जा लेके आवा। पंडित जी, पनिया पी ले, आवा चलिए, जहाँ पूजो हो एक बार। चला। चला, हुआ देखा, सब सामान पहुँचा है, सब मोनू लेके पहुँचा है, चला पूजो हो। चला। चला। महाराज, यही है जौन पूजो हो एक बार, यही यहाँ, यही सुनावत बा। का कहा? अरे पुजवा ही होए कहा, जहाँ सुनावे के बा। हमका गरियावत हा? क्या? राम, ई कानून से बहुत परेशान करे हैं, आज तोका गरियावत ना नहीं सुनावे के बा तोका। हम पूजा ना सुनाओ। अरे हम चला जात है अपने घरे। अरे जा तू। नाही हम अपने घरे जात है। हमका मूर्ख समझे हा कि ये सबसे। तोका जाने तोहार हियाँ गाली सुने आए हैं। ला मुन्ना। No, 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 no. नाही हम। नाही दादा।